का बताई, नया नया साल आवत है, दुइ ठी हमार बेटवा है, एक ठी बिटिया, पता नहीं का वही घर में करत रहत ही। बोलाई तो बताई। का रे मुकेशवा! हाँ, सारे सुन। ये भैया, ये देख नया साल के रामलीलवा। हाँ बेटी। का बा यार, चिल्लात रहत, तनिक देखाओ ना जाए तन शांति से। बाबू पता नहीं केथा बरे मार चिल्लात रहत हन, बोलावत हा, केथा बरे बोलावत हा। चला देखिए ना, मर जाए। का बा बाबू, मार चिल्लाइ के बहा दिए थे, जैसे लागत न रही ज्यादा बाढ़ गया है। अरे कुछ याद है कि नहीं? का याद है? हमका तो कुछ नहीं याद है, तोका याद हो जौन बतावा। अरे नया साल आवे वाला है। हाँ भैया यार, रामलीला देखा था। सही कहा दिया बिट्टी। तो बाबू कौनो गिफ्ट उफ्ट लाया का? गिफ्ट नहीं लाए ही। तब? कहत ही नया साल आवे वाला है, कुछ लउबे उबे कि नहीं? हम का लाउब बाबू, बड़काऊ जने हम कमाई जात नहीं। हम तो देखा था तोरे सबके साथ खेतन में लगा रही थे बाबू। कहाँ है उ? वही घरा में, जब से बाबू बियाह करा दे या मेहरारू ले चपका पहुरा रहत हैं। जा बुलाओ तो। भैया हो! ए भैया! हैं? केथा की चिल्लात है मुकेशवा? का हुआ रे? आवत ही। का करी हियाँ घर में जाके, वो चिल्लात तो वहाँ का नहीं केथा का। चला तू फिर। हाँ, आवा। का हुआ चिल्लात हो? हैं? कहत ही ससुर के नाती घर में का करत रहत है? अब बियाह करे आ, घर में रहे भी न करे आ, बहरे बहरे भागे भी न करे आ। कुछ याद है कि नहीं तोका सबे का? का याद रहे? कहत ही नया साल आया है, चिल्लात है काहे के बहुत? का करे नया साल आया बा? अरे यार बाबू, नया साल आया है। हाँ। अरे यार, बढ़िया के है यार बाबू, सुध करा दे यार, हमरे सुधिन नहीं यार। तो? नहीं, भौजी के लिए कब रहा? जानता बाबू? हाँ। जात ही कमाए फिर। अच्छा। आए, जाई कतौ दिहाड़ी उहाड़ी कइ आई और नया साल में नया माल लाई। नया माल? अरे मतलब नया सामान यार, समझते नहीं यार बाबू। अच्छा, अच्छा। हाँ, आ बिट्टी। हमका का लउबे भैया, हमको कुछ चाही। अरे तोहका नई भौजाई लाई। भौजाई? हाँ। हम भौजाई का करबे? अरे, अरे कहते भौजाई, सामान ला दे बिट्टी नया। सामानवा लउबे? अरे इहे ला दे, जूता पनही और का। जूता पनही ना चाही हमका, 1.5 लाख के कपड़ा चाही। हियाँ 300 रुपये दिहाड़ी करत करत गांड फाट जात क्या। अच्छा जा, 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 हम जाई अब बढ़िया के आज सुध करा दे। ठीक है। अबे, सब तो ठीक है, पर ये नकिया ताई टेम। ओह नो! वही कहा थी का सीधा करावे। चला घरे बाबू। चला आवा चली। अरे यार, बाबू यार बढ़िया केहेन यार, सुध करा दे। अब का बताई, ए पुरान मेहरारू तो अघाई गया है, नया साल में नया माल पटाई तभै अच्छा लागे। हाँ, और का सही है, बढ़िया केहेन हमरे बाबू सुध करा दे। अंधा देखात नहीं है तोका, दहिजरू के नाती। अरे बहुत मस्ती है तो का देखाए, वैसनो अन्हिरा जाब। अरे तो हम मर जाए ऊपर पर दोनों काड़ू। लग गए कि नहीं हमारे अंधा हो? अरे लावा मीन they. अरे लावा मीन they. अरे आवा मीन they. तो हद होई गए। कवन हद होई गए? जानती है केकरे घरे के हू? मतलब? अरे मतलब यह कि लइनिया आवे के लखत ही। नया साल में नया माल पटावे का हम घरे कह के निकरा ही। तोरे बाप का राजा बा बेवड़ा, कानी कहाँ कहाँ से आई जात। कुछ भी कहा, लेकिन माल त माल है। आज हमें का देखा बुजरी के पटाए के रहब, आज एकरे शिनाख्त रहब, कहाँ रहबू तू, जा, आवत ही हम। चल। का ठत करत रहत, झउआ बचिया ले, ना कोई लावे के ना पाती, हैं? और 100 ठो रे का, दुइ ठो रहा ठीक रहते, तपा ले ले हैं। इतना घास ला रहे, चुक गए। अब चली हम फिर ले आई घास, नहीं, खाई ले। वाह, देखा, उजरा लड़ी रही ही और जात यह घास काटे न। चला, आज यही पियरम तहार नामू नामू हम करा देइत है। आवा, अब गुजरी के बोलाई। Oh no! छी, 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 करता है। घास काटे आओ तबो शांति से काटे। तेरी कहाँ देखत है? इतना नखरा, इतना नखरा। गुजरा इहो नहीं कि लावा घसिए डाल दे, घसिए खा ले हम। ई भगवती गाड़ा इहो से तो बियाई। आवा दाई झरो के नाते, अब वहीं घसियो उठावे वाला केहू नहीं है, केहू देखातो ना नारी बगल। बोला ली, उठा ले, गर्ज तो हमरे है। अरे यार, बोलावत तो है। अरे, आवा चली जाए। और का हाल है? हराम, कई झरू के नाते, और तो मन जैसे ने भुखान हो, तो मिर्गी से पकड़ ले। अरे भुखान नाही, यही तोहका कहे रहे न कि हम नया साल में नया माल पटाउब, यही से बहुत डिस्टर्ब चलता है। पटाउब, अरे तनी के काम रहन एक कवन कमवा है बताउबू? घास उठावे के रही ने, बोलाए है नया साल में नया माल। हाँ। लेकिन का तू रणु? और का बे रड़ुआ यही, ये घास वास ले भरवा देत ही, ले ले आवा चली जाए। चल ठीक है, वैसे हम मन से तू मानत है ये नहीं, जरत रहा देख के चली जाए, वो ठीक है। चल। Oh no! अरे का भा? मारा, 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 घास तोड़, तोड़। अरे माई रे, कौन पगल चोदी के पाले हम पड़ गए, तोका बोला के पछताते। अरे आउ तो ढंग से तो एक काम होत नहीं है, दई झरुक नाते। एक काम करा, घास वास रहा दे, आवा चली गई, चल। चल। यही दादा के मंदिर, यह नाग दादा के। हाँ। दर्शन वर्शन कर ली, नया साल में जहिया से खूब मस्त माल पाए। हाँ, ठीक है। हाँ, चला। धइले गोड़। जय हो नाग दादा। भोले बाबा, नया साल में नई मेहरारू लाए है भगवान। देखा, हाँ। भगवान, हम कहूँ गिराए रहे हैं, और भगवान से कह दे गिराई ना हम। हाँ। हाँ। भगवान, इनका रोज ढकेले, हमका रोज पेले। ए भगवान, ए हमका ढकेले तो इनका गोड़वा टूट जाए। हे भगवान, ये ढकेले तो इनका नैहर गुम हो जाए। कबे कलुआ? चिल्लाहट होत बा। अरे चिल्लाहट का, हमको साफ साफ देखाता है। का देखाता बा? वाह, देखा, तेरा मैं भाई आया, एक साल सौतिनिया बैठी है। चला देखी तो बताई थे बहन का। चला। हे जगदीश हरे, भक्त जनों के संकट भक्त ए रे सौतिनिया। चुप। ए, पूजा कर रहे थे तो दिखाई नहीं दे रहा है। कहानी कहाँ कहाँ से? ये कौन है? कबे? हाँ बाबू। ई का बा? का सारे? का बा? अरे बपुआ सार मुड़वे फोड़ डारिस। जेल भेज दे सारे का। हाँ? हाँ बेटी, वो वैसे नहीं है, बतावा कहत है जेल भेज दे। कहाँ बेटा, उन्हें वैसे बा, कहाँ से जाके ए भैया, ए भैया। हाँ? सुनो, तू जब सौतिन लाए है ना, हाँ? तू ई बोले कि, हाँ, पापा, हम बहू ले आए। जानता है पापा। हम तोहार बहू लाए हई। अरे सारे, बहू लाए हा कि तोप लाइके धइ देहे है? अरे यार बाबू, जानता है नया साल में नया माल लेके आए, काहे के बोलता है? अब चला, एक सबको गोड़ छुआ। हाँ। हमार छुई ली? हाँ, छुई ला बिटिया। छुई ली? छुई लो। अरे नजर भटी, दुर्घटना घटी का हुआ? बाबू को छुई ली? हाँ, छुई ले, छुई ले। अरे रहे दे, रहे दे, हमार छुए के। काहे का? मारू एक दाई छुई करिहा तोड़वा दे, ससुर के नाती कौन आए है? छोड़ सारे गोड़ ते। बस, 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 उठ, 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 उठ। एनहु कहा भैया? अब उनके तो रात पहले से जीव जरवा दे हैं। मारू ओरू जिन, मिल बांट के रहू। काहे मरिहे ये हमका? आ जौन कुछ बाबू पूछे को पूछ ले ऐसी, समझे? सुन ला तनी से, 1 मिनट, 1 मिनट। हाँ। जानती है? हाँ। ई कौनो लड़की ना, सौतीन है। हम तो लूट बर्बाद होई गए। कहाँ लूट गए बाटे तो हम? अरे तू हाथ आज के का कैला है, हाँ? अरे नया साल में नया माल ला, समझ तू नहीं तू। हम रहबे ना करब, जाती नैहरे। अरे नैहरे जाओ नया साल के बाद। हे भौजिया, हाँ। कहूँ जिन जाओ, तू हमरे साथे चल। हम केहू साथे ना जाब। अरे ना। जानता है बाबू, जौन कुछ तोका पूछे को पूछ ले, का खात बनवत ही, का नहीं बनवत ही। अच्छा। हाँ, बाद में ई जिन कहा कि बिटिया को दलिया पूछ ले, दलिया। अच्छा, कहा तही? हाँ। एक पतीला में कितनी दाल पड़त है, नमक उमक? बाबू, 2 किलो दाल, आधा किलो नून। किलो नून तो सब भाई के मरी जाइए, कहो। अरे पगली, ते जनते नहीं, अपने घर में बड़ा परिवार है, तो बड़ा पतीला है, तो 2 किलो दाल, आधा किलो नून तो लगबे करे न। अच्छा, अच्छा। हाँ यार बाबू। ए दादा। हाँ। वो चाय पत्ती और चीनी पूछ ले, जौन चाय में डालत। अच्छा, अच्छा। कहा तही चाय वाय बनवा जानत हो? हाँ। कितना कितना दूध ऊध पड़त है, चीनी उनी, चाय पत्ती? 5 किलो दूध में कितना चाय? अरे यार, जानतू नहीं, 1 किलो चीनी जाए, 10 किलो चाय पत्ती जाए, इहे सब जाए। ससुर के नाती, खड़े खड़े हियाँ बतावत है, 10 किलो उ जाए, 20 किलो उ जाए, ई का जानत फिर? अरे यार बाबू, चुप्पा रहा, नहीं चाप देब, जान ले नवा साल में। अब तू ऐसे रोज जूता लात खात है? चुप! जूता लात नहीं खाई तेका सारे का, यहाँ मैं लठिया धाई के डाल देब भाई, जान ले। नया माल के सामने हमार बेइज्जती करावता है। इज्जत करा करबे। देख ले बिट्टी। ले, बात कर। बात का करी? पूछताछ ले है ना? हाँ, सब पूछताछ ले ही। हाँ, तो अब लिया के चलता है घरे। चल रे, उठ, चल। कौने घरे में आई? उठ, चल घरे, चल। जानता है दादा? हाँ बिटिया। ये लकड़िया है मुला। हाँ, लाई। लड़का पकड़ा जाए, बूढ़ा हो जाए, अब तू जवान हो जाए। कहो बेटवा। हाँ बाबू। का होए अब एका पतोहिया का? का होए का? बियाह के आई कोनो वसाई ला सौतीन लाग। तू इनका भेटाई ले, चलो नहीं ये रे, अपने सब केहू रहे भौजी, अब हम तू हमरे तो रहे हुए संगे। अरे सुन बे, हम तीनों जने रहे हुए, इनका दिहे हुए जहर वाला खाना खाए के मर दी। बड़का बटवा पतोहिया लाई ना, आराम से बना खवाओ। आवा चला।